हेलो, नमस्ते मम्मी। नमस्ते बिटिया, नमस्ते। और सब हाल चाल ठीक है? का हाल है तुम्हार? तबीयत पानी ठीक है ना? ए मम्मी, एकदम फिटम फिट है, तबीयत पानी एकदम ठीक है, आराम से खटिया बैठी है, चाय नाश्ता कइके। बड़कई जिज्जी, हमरे जेठानी जी, चाय नाश्ता सबेरे बनाई, पकौड़ी वकौड़ी वही खाए के बैठी हन। अब खाना पीना में लागी हैं, खाना पीना बहिन बन जाए फिर गोहरइहैं तो फिर जाए खाए लेबे, नहीं यही खटिया पे लाए के दइ दीहैं, खटिया पे बैठे बैठे खाए लेबे। देखे बिटिया, हम तुमका कहत नहीं रहिन ही, या खुशखबरी जौन है तुम्हारे सास ससुर जौन है सब लोग सुन लीहैं ना, तुमका कुछ करे ना दीहैं कौनो टहल वहल। ए अम्मा, एकदम ठीक बात कहे, एकदम ठीक कहे। जानत ही, जब से या खुशखबरी दीन हमार जौन सासी हैं, वही तो बड़कई जिज्जी का जबे हुआ तबे बिगड़त रहा थी। अमहू बढ़िया ऑर्डर पे ऑर्डर, ऑर्डर पे ऑर्डर खटिया पे बैठे लगाए रही थी। एक तो हम जब से आए गए नहीं, बड़कई जिज्जी से वैसो भी सासू अम्मा नाराज रहत रही ही, अब तो औरे नाराज रहत। उनका देखत तो सासू अम्मा खूने खौले लागत है। सारा दिन बेचरिया टहली में लाग रहा थी। हम तो कही थे भले करें, करें टहल, और हम तो और टहल में लगाए रही थे। कहूँ कही थे हमार गोड़ पिरात है, कहूँ कही थे मूड़ पिरात है। सुनते मान सासू अम्मा कहिहैं, "तेल लइके आओ गरमाई के, छोटकी के मूड़ मींजे का है कि नहीं?" फटाका आवत काम धंधा छोड़ के। ए बिटिया, यही दिना काबू में करे रहबू, तबे भले मा रहबू। और ए बिटिया, जानत यह, जब तो बेटवा होइ जाए ना, नाती आए जाए ना, तब देखा तुम्हारे सास तुम्हार कौनी तिने सेवा सत्कार करवावत ही, तब फिर देखा तुम्हार वह घर मा कौन स्थान होइ जात, सबसे ऊंचे पद पे तो पहुँच जाबे बिटिया। हे अम्मा, हमरे यही तो डर लागत है, अगर मान लिया बेटवा ना भवा बिटिया होइ गए, तो फिर का होई? अरे तुम चिंता न करा, बेटवा होई, तुम्हारे तो भला बिटिया बेटवा होई, वह जौन आई है इतने दिन से बांझिन है, वह का तो जौन है काहे के नसीबे नहीं ना, काहे के सुखे नहीं है, ना वह का सुख है, ना वे घरे वालेन का दिस। यही के ताई तुम्हारे सास वह का बरबरात ही, यही के ताई तो बिगड़त ही। अच्छा हे अम्मा, धरी थे देखी खाना वाना ना बन गा हुए ना, तो चली एक झटका लगाई तो फिर सास हमार फिर बड़कई जिज्जी का बिगड़े। बिगड़त तो बहुत मजा आवत है। हम नई नवेली आई हैं तो हमें बहुत सहूर बतावत रही हैं, या नहीं जानी हाँ कि या कौने स्थान पे पहुँच जाए वह काहे लायक नहीं है, यहाँ तो नहीं तो। हे बिटिया, रोज नीक नीक चीज के ऑर्डर लगाए रहा कर बनवाए का। हे अम्मा, पूड़ी और सब्जी खीर बताए के आई था कि आज यही हम खाबे, यही का बने के चाहिए। सासू अम्मा कहा थी कि जौन छोटकी कहा वही चीज फौरन बने के चाहिए, कहे से कि यही दिना के दिन में जौन वह खा चाहे वही खाए। अच्छा मम्मी, रखी तो बड़कई जिज्जी आई हैं। रखा रखा बिटिया, ठीक है, रखा, अपन ध्यान धरियो। हे छोटका, लिया सूप बनाए रही नहीं, तो हम कहीं जाई छोटकी का दे आई, छोटकी का सूप वूप पियब बहुत जरूरी है। देखा बड़कई जिज्जी, सुना, तुम हमें ज्यादा ज्ञान ना दिया कर, हम तुमका एक चक्कर नहीं हजार चक्कर बताए दिए ही। हम ये सूप वूप ना पीबे का, ले जाए चुप्पे धरा जाए कि तुम ही न पिया। हमें जौन कहीं न बनावे का, पूड़ी सब्जी खीर वा चीज बनी कि नहीं बनी अभी? हे छोटकी, पी लेना, सासू अम्मा कहीं ही तबे बनाई नहीं, कहीं कि छोटकी के बनाए के सूप दे दियो। चाहे जे कही सो, जो हमार मन नहीं न पिए तो ना पीबे। का होइ रहा है बड़की? हे बड़की, कहे के ताई छोटकी के परेशान करे हस हैं? तुमका कई चक्कर कह दे हैं कि छोटकी के मोहे ना लागा कर, यहका परेशान ना हुए दिया कर जौन है, लेकिन तुम्हार आदत ना छूटी। जब आई देखा यहका घेरे बैठी रही हैं, परेशान करे रही हैं। कौ वक्त ही करत यह है, जौन बात करे का है हमसे करा। हे सासू अम्मा, तुमहिन तो कहे रही हो कि छोटकी का सूप बनाए के दे दियो, हम सूप लेके आई हैं बनाए के, या पीती नहीं है, कहत है हम ना पीबे। हियाँ लावा तो बताई, पियावे खवावे के सहूर नहीं ना, जौन है कि जब बोले के कौनो वही नहीं है तो का पियौबू खवाबू? आपन इन इतना दिन में इनका सबका लड़कन कितना चुचकार पुचकार के खवावे पियावे का चाहिए, तुम्हारी तीना नहीं बिगड़ की। तुमका त कबो या खुशी नसीबे नहीं भे तो का जानो। ले छोटकी पतोहू, ले तनी के सूप पी लिया, या सब बहुत फायदा करत, तनी के पी लिया, तनी के पी लिया बस। मम्मी जी, इनसे कह दिया, ये हियाँ चली जाए, इनका देखे तो हमार मूड पिरात रहा तो फटाक से हम जौन कहीं बातचीत तो बनौबे नहीं भई, इनसे कहीं हम पूड़ी सब्जी खीर हमें बनाए के लाए के दिए, अभी इनकी पूड़ी सब्जी खीर रेडी नहीं भई। का रे बड़की, अपने मन के हुआ चली जात है, अब कहे सुने में नहीं आहस। जब से हमार छोटकई पतोहिया आई, तब से यहाँ का देखे बहुत जरत है तो आए, बहुत जरत है। एक तो सोचत है कि यहके जौन है लड़का बच्चा होइ जइहें तो यही के वैल्यू घर में रहे, हमारे ना रहे तो रहे तो है ये। जो तुम कबो जौन है बिटिया बेटवा के हमका सबका सुखे नसीब नहीं कराऊ तो फिर तुम्हार कौन वैल्यू रहे? और जो यह कही से कि पूड़ी सब्जी यहका चाही खीर बनाई के, तो फिर अबे तक का कहाँ का करत यहाँ है? अबे तक का रेडी नहीं करे। हे सासू अम्मा, हम यह सब कबो नहीं सोचित, हम कबो नहीं सोचित। हम तो सोचबे करे थे, हाँ, छोटकी के लड़का बच्चा हो जाए या घर जौन है लड़कन से भर जाए, चाहे कमियाँ पूरी हो जाए। और हम कुछ नहीं सोचित है अम्मा, ये इतना जबे हुअत ना कहा कर, हमें बहुत दुख हुअत है। अब भिनसारे से टहलिन मा त लागी यही, अब अकेले कतनी टहल कैली। अब जौन सबेरे के जूनी चाय नाश्ता बनाइन, सबका कराइन ओराइन, वह के बासन वासन माजिन धोइन, फिर ये सूप बनाइ के लइके आइन। अब जात रहिन बना, बहिन थोड़ी देर लागे, थोड़ी देर में बहिन फटाक से बना के रेडी कइ दी थे। अच्छा जा जा, जौन है छोटकी के मूड़े बरबराना कर के मूड़ पिराए लागत है। पी लिए, पी लिए, पी लिए हमार बिटिया रानी, पी लिए हमार छोटकी पतोहू, पी लिए सूप, पी लिए। हे बहिनी जीजी हरी, यह घर मा हमार इज्जत बहुत बढ़ गया है, यतनी बढ़ गया है कि जौनी दिना हमार सास हमका पियावत है, यह दिना तो कबो हमरे मइके में हमें केहू चाय तक नहीं पियाइस। नान्हे पे देखत यह, देखत यह कौनी दिना चुचकार पुचकार के पियावत है, अपनी जान हम 1 साल के लड़का ही। हे सासू मम्मी, अब जो इतना कहत यह तो हम तुम्हार मन तोड़ थोड़ो सकी थे। ऐसा थोड़ो है कि हाँ हम तुम्हार कहा ना मानब, हमें पसंद बिल्कुल नहीं न भले की, लेकिन हम पियब जरूर कह के लावा पी ली। पी लिए, पी लिए, पी लिए हमार छोटकी पतोहू सूप पी लिए। मम्मी जी, हमें ये बिल्कुल पसंद नहीं है, लेकिन इतने प्रेम से पिलावत हैं तो हमें पिए के तो पड़बे करी। अरे पी लिया, पी लिया पतोहिया, जौने मुँह टाट होइ जा। देखत हुआ खाए पी के कोल्हू भया है, तुम कौनी दिना पातर पातर यह एकदम में। बस मम्मी जी, हटा लीजिए, अब पिए के मन नहीं बिल्कुल। अरे तनिक और है, तनिक और है, एक चक्कर का है, एक चक्कर का हमार पतोहिया पी ले, एक चक्कर का है। पहले सासू अम्मा हमें कितना मयात रही, कितना मानत जानत रही, लेकिन ये जब से छोटकी आई, जब से खुशखबरी दिहिस, तब से जौन है सासू अम्मा तो हमरे कहती चितौबो नहीं करती, और जैसे नौकरानी एकदम समझे रहती हम ऐसा, कौनो भी टहल का हुए तो बड़की न बड़की, सब टहल बड़की न करे, और जौन है टहल इतनी करे के बावजूदो जबे हुआ तबे हमें बिगड़ा करत ही, जबे हुआ तबे हमें बरबराए लगी है। आखिर एमा हमार कौन गलती, हमें कुछ समझे में नहीं आवते है भगवान, कहे के ताई हमारे नसीब में यही दिना लिखा था। अबे का होई रहा है आई, का होई रहा है अबे? अबे अलुए चढ़ी है आई, अबे अलुए चढ़ी है, अबे सब्जी पूड़ी नहीं बना। वह कहती छोटकी भूखान यहाँ कब से, राम के मर्जी हम कही यही दिना के दिन मा वह का समय समय पे खाना मिले का चाही, तो यह जौन है वह का मारे पे लागी है। सोचत यह है बीमार आजार होई जाए और जौन है कुछ नसीब ना हुए वहू के जौनी दिना यह का नहीं है। लड़का बच्चा नसीब ना हो कि लड़का बच्चा सब मर जाए, वह मर जाए, यही सोचत यह है बड़की। हे मोर सासू अम्मा, ये इतना काहे के जबे हुआ तबे कहा लागा तो हमें बहुत दुख हुआ थे। हम छोटकी के इतना कबो नहीं सोचे जौन इतना कब तुम कहा थो। अबे भिनसारन से वही के सब कहा मत लाग यही एक चक्कर वके ताई चाय पकौड़ी बनाइन, फिर तुम कहो तो सूप बनाइन। अब जौन कहे यह पूड़ी सब्जी खीर वा बनावे में लाग यही न। अब भिनसारन से हम कतनी टहल कैली अम्मा, अब जौन खीर बन गए है, आलू चूरत यह चूर जाए, सब्जी छौंक दिया जल्दी से, आटा सान के पूड़ी निकाले लागी, कितनी बियल लागी। हम नहीं जानी चाहे कौनो टहल हुए चाहे ना हुए, लेकिन छोटकी का समय पे खाना में ओके खटिया पहुँच जाए का चाहिए। हम बताए दीत है, हाँ, काल्हे से। ठीक है सासू अम्मा, समय समय पे अब खाना पीना मिल जाई छोटकी का, जब कहे तब। हुआ वह कहती बा भूखान यह बेचारी, कब से खाना का बरखत यह, माई हमरे आराम से हियाँ बैठी हैं। अरे मलकिन, खाए वाए का बन गा? हाँ, हाँ, खाए का बन गा है, जाई छोटकी का दे आई तो आई तुमका दी। अरे छोटकी के तो दैनी अबू, तुमहू खाई वायु कि नहीं? आपन ध्यान वान धरतू नहीं, दिन को अबे जबे देखी टहली में लाग रहत हो। तुमहिन बतावा हम का करी, एहमा हमार कवन गलती है? आई हम छोटकी के इतना ध्यान धरी थे, ओका समय समय पे खाना पीना सब कुछ पहुँचावत रही थे, तब वो सासू अम्मा हमहिन का बरबरात ही। और जब से छोटकी आई गे, हमें तो जैसे फूटी आँखी नहीं देख पाउती, इतनी हमें टहल करी थे, तब वो जब हुआ तब भिनसरही से हमें ताना दियब चालू कर दिया थी। हम का करी, मैं तो कुछ समझे में नहीं होते, तुमहिन बतावा। रोवा ना, रोवा ना, काहे के ताई रोवत यहा? हमरे तुम्हरे नसीब में वही है, यही के ताई सासू अम्मा कहत ही। हमहू तो नहीं, अब जौन है दिन को अब कुछ समझती, वही छोटकऊ से फोन आवत है, बात करत ही। हम सारी खेत बारी घर दुआर हम संभारे यही, लेकिन हमहू से तो नहीं अम्मा बोलती, बोले चाल बंद कर दी है। का जानी कौन गलती है, यही एक गलती है, हमरे सबके लड़का बच्चा नहीं हुआ चाहते और का। अच्छा हुए ऐसे ही, तुम परेशान ना हुआ करा, हमें कुछ चाहबे ना करी, हम दू मिला रहा जाए, अपन कमावा खावा जाए, कौनो चीज के कमी ना हुए पाए तुमका, तुम परेशान ना हुए करा। और जो ज्यादा परेशान करिहे तो हम वही दिन अलग बाटी कर लिए, अब रहे वह सबके वो अलग, हम सब अलग। नाही, ऐसी बात ना कहा, अलगा बाटी वाली बात ना कहा, यही बाद में कहे खोए कि ये दिना के दिन में सबके वो अलग हो गई, गिरे समय में सबके वो अलग हो गई, ई ना कहे का हुए। और कौन जरूरत है अलगा बाटी करे के? आए जौन है कि हुए सही अम्मा चाहे जौन कहे, हम सुनबे न करबे उनके बात। अच्छा तुम तनिक बेर निहारा, हम जाई छोटकी खाए का दे आई तो फिर आई तो फिर तुमका दी। ठीक है, अच्छा जल्दी आऊ, हमरो भूख लागी है, नहीं खेते कइती जाए का है। हे बिटिया, कौनो चीज के दुख तकलीफ परेशानी त नहीं भई? हे अम्मा, कौनो चीज के तिनको भई दुख तकलीफ परेशानी नहीं है। ऊपर से तो हम तो बड़कई जिज्जी का हर घंटा बिगड़ुआवत रही थे। अबहिनो गत के बिगड़ुआइन, सूप लइके आइन, और जौन है वहका हमें जबरदस्ती पियावत रही, हमें पसंद नहीं तिनको है। वैसे तो पी ली थी, लेकिन जिज्जी लइके आई तो हम ऐसे नाटक करत रही। फिर हमार सास उनका खूब बिगड़ी, खूब बिगड़ी। अब बैठ के जौन है सासू अम्मा, मम्मी तुमका हम का बताई, हमें जैसे लड़का के तीना चुचकार चुचकार, पुचकार पुचकार खूब जौन है सूप पियाई, तो फिर पीन बड़ा नीक लाग, बड़ा मस्त मस्त रहा है। ए सासू अम्मा, जौन है हम कहें सासू अम्मा हो, हमार मम्मी जौन यहाँ कही ही कि अपन खाए पिए के बहुत ध्यान धरियो। तो फिर सासू अम्मा कही कि हो जौन है और का ध्यान तो धराइन का चाही। मम्मी तुमका का बताई, यस हमार जौन ये घर में स्वागत हुअत है, यस हुअत है ना कि हम तो खुश से खुश यही। हे बिटिया, ऑर्डर पे ऑर्डर लगाए रहा करा तुम। हाँ, और का, ऑर्डर पे ऑर्डर लगाए रहा करा, कह दिया करा हमार गोड़ पिरात है, मूड़ पिरात है, झूठनिन झूठिन, कह दिया करा मालिश करें। वह 24 घंटा नौकरानी हस लाग रहे का चाही। अच्छा हे मम्मी, धरी थे फोन, अबे खाए का हमरे लगे पहुँचा नहीं, देखा अब फिर नौटंकी करब हम चालू कर दी। आहा, भूख बड़े करियर एक लागी है। अरे दैया दैया, भूख बड़े तेज से लागी है। अबे हमरे लगे खाना नहीं पहुँचा, अबे हमका केहू बने के नहीं दिए से खाए का। अरे दैया रे दैया, हम बीमार होइ जाबे, हम बीमार होइ जाबे खाए बिना। या दादा रे दादा, देखा था, देखा था पतोहू हमार कौन इतना रोवत व्याकुल है। राम के माँ जी हका बड़की का चाहे जितना हम समझाए डारबे, यहाँ यह दिन के दिन मा वाका समय समय पे खाए का मिले, लेकिन यह के समझ में कुछ नहीं आए। आज बेट उठावे के परे, आज आवे देख के बहिन बताई थी। हे छोटकई पतोहू, परेशान ना हुआ, परेशान ना हुआ, देखा बनाए के लइके अउते हुए, बनाए के लइके अउते हुए, आज आवे दिया, आज आवे दिया, देख के बताई थे हम। ए सासू मम्मी, भूख इतनी तेज से लागी है, इतनी तेज से लागी है कि भूख के मारे रहाइश तिनका भय नहीं होती है। बड़कई जीजी कहे रही नहीं कि जल्दी बड़कई जीजी खाए का बना के लेके आओ, लेकिन बड़कई जीजी जैसे जाने बूझ के देर करत हुए सासू मम्मी। ये नानी हमरे आ जावे तो बताई न कि ये तो चाहती नहीं है, ये तो चाहती नहीं है कुछ नीक नीक ना हुए, सब बेकारे हुए। हाँ ले लिया छोटका, बनाई लाइन जौन जौन तुम कहे रही हो, खीर पूड़ी सब्जी रेडी है। नानी हमरे, जब वह के भूख मर जाए, वह बीमार आजार हो जाए, तो फिर खाए का बनी आए, तो फिर खाए का बनी। हम कही थे कब कहीं से राम के मर्जी इतनी बेर हो गई, अबे खाए का नहीं बना, भूख के मारे व्याकुल है। अरे अम्मा, जौन इनके जेठ जी आए गए, वह खाए का मांगे लागी, उन्हीं से बोले बतलाए लागी, तो फिर हम कहीं जाई छोटकी का दे आई तो दी, और निहारत है रसोइया में उनका देबो नहीं भाई, चली आई न लइके, जौन है कि बनाई ते मान। का वह से बतलात रहू, हैं? का वह से बतलात रहू? कौनो कामे काजे के है? घूम के आवा हुए, जौन है वह के ताई जा, नून रोटी बनाई दिया, पूड़ी सब्जी तो ओका दिहू न खाए का, हम पहले बताई दी, ना वह का दिहू ना तुम खायो। हे मोर सासू अम्मा, यह इतना अन्याय ना करा, यह इतना ना अन्याय करा। घूम के नहीं आए, खेते मुँह गा रहे हैं, खेते में टहली में लाग रहे हैं। अब आखिर काहे के ताई नून रोटी उनका दई दी आए, काहे के ताई नून रोटी दई दी? जो घरे में बना है, खीर बनी है, पूड़ी बनी है, सब्जी बनी है, तो सबके ताई बना है, जौन चीज बने सबके ताई बने का, वही एक्के मिले के ताई बने का? हाँ, हाँ, नानी हमरे पैसा कमाए के लौटे हैं, जौन उनका घिउ पूड़ी खवाउबू, उनका दिए कौनो जरूरत नहीं है, ना तोहार खाए के जरूरत है। जा सेक लिया जाए रोटी, और जौन है नून ले लिया, बूक लिया, और खाए लिया चुप्पे, और खीर पूड़ी में हाथ न लागे के चाहिए केहू के, हम नहीं जानी त। हाँ, ये हमार छोटकी पतोहू पतर सुट्टी हुआ चली जाती है, इनके सबके ताई यही सब नजरियाए दियती हैं, नजरियाए दियती हैं। अपने लड़का बच्चा कबो सुख नसीब नहीं हुआ, दूसरे का सोचत ही मर मिट जाए। हे भगवान, नसीब इतना हमार खराब होइ गा है, जब देखे तब यह घर में कलेश होइ जात है। खा लिया पतोहू, खा लिया, तुम टेंशन फिकिर तिनको भय ना करा करा, इनके सबके कामे काज आए, देखे वाले देख देख के जरे, यही सोच लिया। ठीक है सासू मम्मी, खा ली तो भूखो बहुत तेज के लागी है, जाए आपो खाए जाए की। हे सासू मम्मी, बड़की जीजी कह देतू तनी कि हमारे गोड़ मींज देती, बहुत तेज से पिरात है। अच्छा हाँ हाँ ठीक है, खाए लिया, खाए लिया, और बइबे निखर के आवा तो बड़की कह दी तुम्हारे गोड़ मींज दे तनी के हवा बयारी मुँह। बड़की जिज्जी, ओ बड़की जिज्जी, आवा जल्दी, हमार गोड़ मींजा है कि बहुत तेज से पिरात है। हे छोटकी, मींज रहीन, मींज रहीन, आए रहीन ही। हे भगवान, या काहे के ताई इतनी खुशी है? बड़की, कै बड़की, जौन है बड़कउआ कहत है बात सही आए, तो हमका आज तक ना बताए। ए सासू मम्मी, हाँ बात सही आए। का बताई, हम कहिन कि जौन कुछ दिन बीत जाए तो फिर सासू मम्मी खुशखबरी दी। हमार भगवान सुन लेहे लागत, हमार भगवान सुन लेहे, हमार दुइनो पतोहू हमें नाती दिए के तैयारी कइ लेहे हैं। अब हम दुइ दुइ ठैया नाती खिलउबै। या मोरे माई रे माई, दादा रे दादा, यहके मतलब बड़कई जिज्जी जौन है माँ बने वाली हैं। अरे राम रे राम, फिर तो हमार यह घर मा कौनो वैल्यू ना होए, जौन अबे तक इतनी इज्जत हुवत रही ही, अब वही इज्जत बड़कई जिज्जी का दीन जाए, अब तो हमें कुछ करइन का परी। अच्छा हे पतोहिया, जौन है कि यह दिना अब तुमहू इधर उधर ना घूमा कर, और गोड़ हाथ मीजे कौनो जरूरत नहीं है। हम जाइत है तनी के भगवान से प्रार्थना करे, सब कुछ सही सही होइ जाए, और जाओ तुमहू आराम करा जाए के। ए सासू मम्मी, अब छोटकी गोड़ पिरात रहा, मींज दी आज के दिन और। अच्छा ठीक है, ठीक है, तुहर मन है तो मींज दी, लेकिन अब मींजे खूंदे तुम्हार कौनो जरूरत नहीं है, तुमहू तो वही अवस्था में हस। ठीक है, अब जौन है आराम करे के जरूरत है, तुम्हारे दू जनी कुछ करे के जौन है काम धंधा जरूरत नहीं है, हम खाना पीना बासन चौका सब कुछ हम कर लेबै। ला छोटकी, तुम्हारे गोड़ मींजी, कौन वाला है ज्यादा पिरात है? हे भगवान, का सोचे रहिन, का होई गवा। ए बड़कई जीजी, पानी बहुत जोर पियास लागे है, तनिक लाए दे तो पी ली तो फिर मींज तू। अच्छा ठीक है, तेल धरा है, हम लइके आए थे पानी। अब तो हमें यह काम करइन का परे नहीं, यह घर मा जौन हमार अहमियत है, हमार वैल्यू है, हमार इतनी इज्जत है ना, कम होइ जाई। अब हमें बड़कई जीजी का गिरावे के लिए कुछ ना कुछ तो करइन का परे, ना रहे बांस ना बजे बांसुरी। अब देखा हमार काम, हम कौनी तिना करी थे भाई जुगाड़ हम। आए तुम यह घर मा कुछ नहीं दे सकतू, जौन है कि नाती पोता कुछ नहीं। अब देखा हम काव करी थे बड़कई जीजी। अब बनेगा खेल बढ़िया, अब गिरेंगी बड़की जिज्जी। आई थे छोटकी, आई थे। आवत है बड़कई जिज्जी, जान लाओ बैठ जाई। लाओ देखी तो कहाँ पहुँची, हमें बेसब्री के इंतजार नहीं है। अरे मोरे माई रे माई, अरे दादा रे दादा गिर गईन। अरे मोरे माई रे माई, अरे दादा रे दादा गिर गईन। अरे छोटकी, हे छोटकी, कसक गिर गई बच्ची। आए तो खटिया पे रहे, कहाँ जात रहे, कसक गिर गए। हे भगवान, सासू अम्मा नहीं है, का हुई अब? सासू अम्मा, ओ सासू अम्मा। अरे मोरे दादा रे दादा, या का भई छोटकी, काहे कसक गिर परी बड़की? का जानी सासू अम्मा, का बताई तुमसे, तुम जैसने गऊ हमसे पानी मांगिस, हम चली गई न पानी का, आइन देखी तो या हाल रही, या गिरी परी रही ही। हे भगवान, अब का होई? अब तो हमरे कुछ समझे में नहीं आवत है। बेटवा का बलाओ, जल्दी आका लाई चलाई, बेटवा का बलाओ। हे सासू अम्मा, परेशान ना हुआ, परेशान हुआ, हम लाई चली था फटाके। अरे तुम कसक लाई चलबू, तुमहू तो वही तिना है, तुम न लाई चला, जौन है कि बेटवा का बलावा लाई चलाई। हे भगवान, हमरे पतोहियन का ठीक ठीक राख्या। ये अत्ते दिन के बाद यह खुशखबरी सुने का मिली, यह भगवान ठीक कइ दे हमरे पतोहियन का। हे मोरे सासू अम्मा, माफ कइ दिया हमें, हमें माफ कइ दिया, बहुत बड़ी गलती होइ गई। हे बड़कई जिज्जी, बहुत बड़ी हमसे गलती होइ गई, माफ कइ दिया हमें। तुम दुइनो आखिर हमहू तो कुछ बताउबू, हमहू तो कुछ बताउबू, हमें कुछ बताउते नहीं है का भई, आखिर हमहू तो जानी। हे सासू अम्मा, छोटकी तो हम सबे बचाए ली ना, लेकिन यके लड़का बच्चा ना बचाए पाए ना, जौन है कि अब जौन है, छोटकी का बहुत कहे कहे डॉक्टर से कहिन, हमार छोटकी का बचाए दिया, चाहे लड़का बच्चा बचाए चाहे नहीं। हे महतारी, जौन है कि छोटकी के लड़का बच्चा खत्म होइ गवा। बड़कई जिज्जी, हम जौन करे रहिन, हमका हमरे करनी के फल आए मिला है और कुछ नहीं बड़कई जिज्जी। हम तुम्हारा बुरा सोची नहीं, जैसने तुम्हार यह खबर सुनिन, जौन तुम सुनाए हो, वैसने हम सोचिन कुछ न कुछ तो करइन का परी। और जौन है, हम तेल डाल दीना है, और हम भुलाए गइन कि हाँ, तेल डाले ही, हम खुदे वही पर के चली गइन और फिसल के गिर गइन। हम अपने करनी के सजा पाए हन बड़कई जिज्जी, जौन हम दूसरे का दुख दिया चाहेन, हमहिन का मिल गवा दुख बड़कई जिज्जी। हे भगवान, या हम का सुनित है अम्मा, या का होइ गई? अरे बेटवा, देख लिया का होइ गई, का होइ गई। अब छोटकी जौन करिस वही भोगत है, अपने हाथन करिस अब भोगै। ये दूसरे के जौन औलाद छीना चाहिस वही, यही के औलाद छीन गए। आखिर भगवान के घर कहत ही दियर यह है, अंधियर नहीं है। हे मोर सासू अम्मा, माफ कइ दिया हमें, हम बहुत बड़ी गलती करे, हम गलती अपन मानित है बड़कई जिज्जी के साथे, हमें यह तिना नहीं करे के रहा है। आखिर भगवान वाके दंड हमहिन का देही। तुमका हम कतना समझाए रहिन है कि हमरे भौजी का कुछ कहा न करा, तुम्हार केतनी देखभाल करत ही, उनका तनी खुशी का मिला चाही, तुम उनके खुशी छीने का चाहियो। देख लिया, देख लिया, भगवान तुम्हारिन खुशी छीन लिही। अब हम कबो माँ नहीं बन सकित। अब जौन है हमका ये घर वाले, गाँव वाले, देश वाले सब हमें बांझ बांझ कहिहैं। चलो बहिनी, जौन के रहू वहके फल पाई और का। खूब बड़कई जिज्जी से टहल करवावत रहू, खूब करवावत रहू, अब भोगा, अब भोगा। हे छोटकी, रोओ ना, रोओ ना, हमसे तुम्हार या दुख देख नहीं जात है। जौन केहे केहे हुए सही, जौन है या हम अपन बेटवा तुमका देत है, लिया, लिया हमार बेटवा तुम सेवा पाला, तुम्हें का मम्मी आपन जाने माने। हे बड़कई जिज्जी, हम तुम्हार या एहसान कबो जिंदगी में ना उतार पउबे, चाह के भी ना उतार पउबे बड़कई जिज्जी। हम तुम्हरे साथे इतना गलत करेन, लेकिन तुम हमरे बारे में इतना सोचत यह। यह में एहसान माने वाली कौनो बात यह छोटकी है? चाहे तुम्हें मम्मी कहे, चाहे हमें कहे, का हुआ तुम कम मनबू? तुम तो और जौन है वा लड़का का मनबू। हम जौने पतोहू के इतने दिन से इतना बिगड़त डांटत रहिने, वा तो एकदम लक्ष्मी निकर गए, लक्ष्मी के रूप। और जौने के इतना चुचकारत पुचकारत रहिने, आज वह के रूप दिखाएगा। जौन है कौनी तिना बड़कई पतोहू के साथे करा चाहे, आखिर फल मुला वही का मिल गा। हे बड़कई पतोहिया, हमें माफ कइ दे, हमें माफ कइ दे, हम तुम्हरे साथे बहुत गलत करिन, तुमका कब से कतना डांटिन जौन है, लेकिन हम तुम्हार रूप पहचान न पाइन। पतोहिया, हमें माफ कइ दे, तुम यह लायक निकरबे। तुम्हें जौन है यह तिना दूसरे के साथे अच्छाई करा चाहबे, अपने लड़का बच्चा दूसरे के दइ देबे, हम नहीं जानत रहिन ही। हे मोर सासू अम्मा, माफी वाफी ना मांगा, माफी ना मांगा, जौन है इतना काहे के ताई माफी मांगा कि हमें बहुत दुख होत है। अच्छा हे सासू अम्मा, अब तो जौन है इतना दुखी ना हुआ, अब जौन हुए के रहा होए गवा। अब छोटकी के पास एक ठैया बालक है कि नहीं? हाँ, हाँ, पतोहिया हुए सही, हमें एक्कै ठी नाती नसीब रहा है, हम एक्कै ठौरे में खुशी है, हमार दुइनो पतोहिए ठीक ठाक ही हैं, बस। अब बड़कऊ कहाँ है? का जानी कहाँ है अम्मा, देखा कहूँ होई है, हम तो नहीं जानित कहाँ है। जाते लड्डू अड्डू लौते जाए के सबका बाँट दीत। अच्छा बे दो मिला मुँह न लटकाए रहा, बे दो मिला खुश हुआ, जौन हुए के रहा होई गवा। हमरे घर में हुए सही एक्कै ठैया नाती रहे। आज समझू भौजी कौनी तिना है, कितना सबका मोहात ही, आई? कितना मोहात ही समझू, यही तिना परिवार चलाए चलत, यही तिना नहीं कि हर घंटा केहू के जीव से लाग रहा है। हे देवर भैया, कुछ न बोला, अब छोटकी ऐसन परेशान है, तुम ओका और परेशान करत है। अच्छा ठीक है, ठीक है, हम कुछ न बोलब, कुछ न बोलब, जौन है हुए के रहा होई गवा। हे बड़कई जिज्जी, हम इनके नाम दीपक रख दी। हाँ, हाँ, छोटकी, जौन तुमका परसिंदे हुए, दीपक रखे के हुए, चाहे जौन रखे के हुए, तुम रख। जो तुम्हार पहला हक है, तुम्हार लड़का बच्चा है, तुम जौन है, पहले जौन तुमका रखे के हुए रख देबे, तो फिर हमहू वही का घोरउबे पुकारबे। कि नहीं बहिनी जीजी हरी, जब हम छोटकी का दई देहे यही, तो फिर अब यही तो पहला हक है, अब यही नाव आव सब धरे, आपन यही लालन पालन करे। बहिनी जीजी हरी कहा थी, भगवान के घर दियर यह अंधियर नहीं है। देख लिया बहिनी हरी, आखिर जौन ना हुए का तौन होई गवा। छोटकी के लड़का बच्चा छीन गवा, हमें मिल गवा। वैसे ही बहिनी हरी, हमार छोटकी बहुत दुखी रही ही। हम कहिन लिया तुम्हें पाला पोसा, तुम्हारे लड़का बच्चा है, अब लई लिहे है, अब खुशी है, और का चाहिए हमें। बाकी घर में रहे, सबके अखिया के सामना रहे, हमरे छोटकियों के। हाँ तो भाई बहिनी जीजी हरू बताओ जरूर कई के कमेंट में कि वीडियो कैसी लगी। वीडियो पसंद आई हुए वीडियो को लाइक कर दिया जाओ, चैनल का सब्सक्राइब कर दिया जाओ, जौने दूसर वीडियो सबके पास जल्द से जल्द पहुँच जाए।